आयुर्वेदिक फायदेमंद दवाई, फायदा इतना कि नुकसान का पता न चले। यह का मूड़ पिराए तो मूड़े मा लगाओ, पेट पिराए तो पेटे मा, हाथ पिराए तो हाथे मा, और गोड़ पिराए तो गोड़े मा। और जुलाब हुए तो 3 चिम्मच खाओ, तब तो बढ़िया है। ई देखो, आईएसआई से वेरीफाइड, बुढ़वे खाए जवान होइ जाए, लड़के खाए सयान होइ जाए, और सयनके खाए तो सयनके खाए पहलवान होइ जाए, तब तो बढ़िया है यार। एक डब्बी लइ जाओ, घर भर खाओ, और हजम ना हुए तो पड़ोसी का खवाई ढारो। वैसे बेचे के तरीका बहुत बढ़िया है तोरे पास। ई तो कुछुओ नाहीं हुए बड़के बप्पा। अरे हम टकलन का कंघी बेच दी, साथे रहो हमरे, तुहू ट्रेंड होइ जाबो। सथवे तो ही बे, तोहरे रहे और ना रहे बराबर है। ऐसा काहे कहत है यार? अरे यार, पिछवा झोरवा धरा है, कौनो खसकाए ले जाई पिछवे से। लियो यार, अब मुड़वा पे धइली हन, अब तो ठीक है ना? दुई ठू समोसा काव खियाए दिहे हो, जैसे एहसान किहे हो। बड़के बप्पा, सही सही बतायो। अरे ते पूछ तो, हम झूठ बोलते नाई ही। आज नहाए हो कि नाई? ई कवन बात हुए? अरे बड़के बप्पा, आज एको ग्राहक नाई देखाए परत है। अरे यार, नहाए से और ग्राहक से कवन ताल्लुक है? ओए छपरी, ये नहीं कर रहा है काम आपका झंडू बाम। ऐसा तो हो ही नहीं सकत है। ई बताओ, कै चिम्मच दिहे रही उनका? अरे ई गोली है, पेस्ट थोड़ी न जवन चिम्मच से दियाबइ। कहो रहा बढ़िया से कूट के दिहो तो खूब कूटेन उनका। ओकरे बाद दुई गोली खवायन, जेतना दर्द रहा उनके देही मा, उ दुगुना होई गए। ई कवन मेर दवाई है तोहार? अरे माता जी, कूटे के वनका नाई रहा, कूटे का दवैया रहा। यही दवाई में तो बड़ा झंझट है, हम्मे ई दवाइये नहीं चाही। कौनो बात नाई है, यह का लई जाओ। यह का कैसे खवावे क है? यह का खवावे के नाई, यह का पियावे क है। यह का दुई ढक्कन सोवे के बाद, दुई ढक्कन जागे के पहिले। ई कवन मेर दवाई हुए, सोवे के बाद कैसे पीहे वह जागे के पहिले? अरे ई वनके सोवे के बाद नाई, ई तोहरे सोई जाए के बाद वन्हे पिए क है, और तोहरे जागे से पहिले वन्हे दुई ढक्कन पिए क है। सुबह शाम दुई दुई ढक्कन। और हाँ, दर्द ना गायब होई तो तीनों टाइम पी सकत हैं। आयुर्वेदिक दवाई हुए, फायदा भले ना करे, नुकसान नाई करी तनिको। ठीक है, इहो देखित है। बड़के बप्पा, देखत हो कैसे कैसे लोग हैं यह धरती पे। ठाढ़े ठाढ़े मेरा पाँव पिराने लगा है, तुम्हें लोगों की सूझी है। तो खोपड़ी बैठ जाओ हमरे। अरे समोसा वमोसा खवाओ यार, गरमाओ ना। बोहनी ना बट्टा, अब आई गए, उहे वाली हाल है तोहार। भैया, हमका बहुत बड़ा प्रॉब्लम है। अरे बड़े प्रॉब्लम के तो हम इलाज करीत है, प्रॉब्लम केतनो बड़ा हुए छोटा कई देबे हम। भैया ई बताओ, हम्मे भुलाए के बीमारी है, वहू के दवाई है तोहरे पास? हाँ बिल्कुल, ई लियो, लेकिन पैसा पहिले दे दियो। ई का है भैया? अरे दवाई लिए के बाद कहूँ भुलाई गयो तो? हाँ सही है कहो भैया, लियो आपन पैसा, हियाँ लाओ हमार दवाई। ई तो सही में भुलक्कड़ है यार, भुलाई के रुपये ज्यादा दे दिहिस। बड़के बप्पा, मजा नाई आवत है यार कुछ। ग्राहक यह मेर नाई, ग्राहक ढेर ढेर आवे तब ठीक रहत है। तब बताओ हम का करी, जाई ग्राहक पकड़ पकड़ लाई? ग्राहक पकड़े से नाई आवत है। तू एक काम करो, जाओ साइकिल लियो और खूब तेज चलावत आओ और जान बूझ के गिर परो। अच्छा, मुहा उहा फूट जाई तब? तब्बे तो ग्राहक का लाइन लागी। जब मुहा उहा फूट जाई तो तू आयो हमरे लगे, हम तुहका देबे खरखोदवा दवाई। तू खाते भरे में कहो, आहा, बहुत आराम मिला, एकदम ठिकाए गे, जैसे कुछ चोटिये नाई लाग है। और कहूँ बैलेंस ना संभार पायन, हाथ गोड़ टूट गवा तो कौन हमरे घर के हुओ? अरे नाही यार, भगवान न करे यह कुल मेरवा हुए हो। अरे थोरे का आराम से गिरेउ। ई बताओ, और कौनो आइडिया नाई है तोहरे पास? आइडिया के कमी नाई है कल्लू के पास। जलालाबाद रेहार नाघे के बाद जवन पचपेड़वा चौराहा है, सीधे रास्ता गवा है बस्ती का, वही चौराहा पे यक्कै दुकानी पर पाँच बेरी भेजन, पाँच मनइन का। पाँचों जने मांगे, कहे, "भैया, जवन लाल लाल डब्बा में काली काली ढक्कन है, झंडू बाम लिखा रहत है, उ मिल जाई तोहरे पास?" तो वह दुकानदार कहे, "नाई है।" फिर दूसरे मनई का भेजी, उहो पूछ के आवा, दुकानदार कहे, "नाई है।" पाँच छह बेरी, पाँच छह मनई अलग अलग उनके दुकानी पर गए। और ओकरे बाद वह टेंशन में कि अगर होते तो पाँच छह डब्बा बिकाए गए होते। वह के बाद पहुँच गयन हम, उतारन झोरा, हम कहन, "भैया दुकानदार, हई वाला झंडू बाम लेबो?" अरे देखते भरे में 10 डब्बा के ऑर्डर दिहिन, 10 ठू बेच लिहन इकट्ठे। एक आइडिया इहो हुए, तो यही मेर बेचा जाए यार, ई तो औरो बढ़िया है। अरे ठीक है भैया, लेकिन ओकरे बाद जब एक्को ग्राहक नाई चढ़िहैं दुकानी पर, तो उ समझ नाई जाई? तब काहे वका बझाए दिहो यार? 10 डिब्बा धई के ग्राहक अगोरत होई। तू उनके जनतेउ नाई, एक बेरी गयन उनके दुकानी पर, तो वह हमसे कहिन, "तोहार हाइट छोट है बेटवा, हाइट बढ़ावे वाली दवाई लइ जाओ, हाइट बढ़ जाई, गारंटी है।" वह हम्मे ऐसे कुल पट्टी पढ़ाए के चूना लगाए दिहिन 250 के, तो वह दिमाग में बस गए रहे हमरे। कल्हिया मिला रहा मौका, लगाए दिहन चूना हमहू। 250 लूटे रहे, 500 लूटन है। कौनो गलत किहन बड़के बप्पा? नाही, गलत के साथे गलत करब कौनो गुनाह नाई, ठीक है किहे तै। लइ जाओ दवाई, थोरे के बचा है, थोरे के बचा है। अबहीं डब्बा डब्बा तो परा है, कहत है थोरे के बचा है। तू तो चुप्पे रहो यार बड़के बप्पा, कबो तो हम तुहें समझी नाई पाइत है कि तू हित हुओ कि दुश्मन। और तोहरे यस हित रहे तो दुश्मनन के जरूरत का है? के मोहाई गयो यही बिचवे में? हेलो। हाँ, झिनकू का बप्पा, आवे लागेउ तो 1.5 किलो हरदी लइ आयो। 1.5 किलो हरदी? अरे भंडारा वंडारा है का? अरे नाही, दूधे में मिलाई के पिए खातिर हो। का भय, तबियत वबियत खराब है का? देही में दर्द है का? अरे हम अपना खातिर नाई, तोहरे खातिर मंगाइत है। अरे लेकिन हम्मे तो कौनो दिक्कत ही नाई है, हम एकदम फिट है। अबहीं फिट हयौ ना, घरा आवे के बाद फिट नाई रहबौ तू। तोहार ऊ हाल हुई ना, तुहे पिए के परी हरदी और दूध। अरे का भय देवी जी, कवन गलती होई गए हमसे? मने पंचमी मा आयन है अपने भैया खिया हम, तब से तू हालो चाल नाई लिहो हमार। अरे हम आइत है, टेंशन ना लियो, आधे रहिया मा हैन। अब का करे अइबो, हम पहुँच गयन घरे ऑटो रिक्शा कई के। ई ऑटो रिक्शा वाले ई खाली फोन कई दियो, तुरंते पहुँच जात हैं दुआरी पे। मेहररुओ कम नाई हुआ थी, रहिए मा नंबर लइ लीहे उनके। कहूँ जाए के रही, फोन करिहे, "अइबो हो, यहीं चले के रहा।" अउए सब काम छोड़ के भागा भागा आई हैं। यही लिए अटउआ वालन का देखे जरित है हम। तू आवो घरे तब बताइत है हम तुहें। अरे अबहीं फोनवा चालू है का? अरे बाप रे बाप, गड़बड़ होई गए। कल्लू भैया, हले उ आपन टीम टाम पकड़ो। अरे उ टीम टाम नाई, आयुर्वेदिक दवाई हुए। अरे जवन भी हुए यार, हलो पकड़ो, हुआँ भूकंप आई गवा। बड़के बप्पा तो गए, यही लिए हम शादी ब्याह नाई करित है।